एक काम करें साहब। कुटिया? अरे कुटिया जाए भाड़ में, एका आप रखें और एका मामला एकदम रफा दफा करें। आप ई सब जौन देखत हाँ, हमरे बाबा क बनवाई, बाबा हमरे रहेन PWD में। अच्छा, HW में। अरे, HW का होत है, हमका का पता, PWD। अच्छा, BMW? यार। ई दूसर का तल्ला बनवाता है। तो का सारे हम हेरत है। ए भैया, ए यार, काहे मारता है यार? इनकम टैक्स अधिकारी है। ये इनकम टैक्स अधिकारी है? हौ। पागल है का, इनका दिमाग ना सही है। भाई नहीं है ना हमारे। हे भौजी, रुका तो। का भाई? लिपस्टिक लाल, लगती हो कमाल, क्या हमारे साथ चलोगी नैनीताल? टिकुली, बाला, मोबाइल उल्टा, चूड़ी, साड़ी। हेलो, कहाँ बाटे तू? तनिक चौराहा पे आवता। एक ही लड़का बा, हमका छेड़त बा। जल्दी आवा। रसगुल्ला, गाल। अबहीं न तोड़ा जाबा तू करेरे, इहो जान ले, जौन उल्टा सीधा बोलत बाटे, ऐसन बोले के चाही? मैं कहता हूँ भौजी, कहाँ जा रही हो? तोसे का मतलब, चाहे जहाँ जात होई हम। ये क्या है? ये हमरे देवर के शादी पड़ी है, उनका कोट पैंट है। ये हमका दई देबू? काहे तोका दई दी? दे दो ना, हम भी पहिन लेबे। नहीं, जा खरीद लावा। कहती कितने के मिलत है? तो देखत बाटे इनका, फालतू उल्टा सीधा बोलत बाटे, ओकरे बाद ही मांगत बाटे कोट पैंट हमका दई दिया। तो टक्कल महाराज। का करता बे यहाँ? पीला नौछा। पीला ना, का भाई होता हमरे मेहरारू के सथवा? हैं? के है ने जोन इस तरह बोलत बाटे ने, इनका लोगन लतियाओ सही होई जाए। का मेहरारू ही? भाई तोड़ दो जान ला फिर। अरे एकरे दिमाग ना आए। हम कौन? अरे रमेश के भाई नहीं आई। हम कौन लकड़ी तोड़ डउबे? चला जाना, मैं कनवा लाल कह दे, बता देता है। लाल तो का होत है, रंग होत है। कह दिखाई? का हमरे करबे? तो उनके बहने आए, बहने हमरो लागे, अभी न मारत का महीना में तो का तोड़ब हम। जाए के उनका समझा दो, उल्टा सीधा ऐसे काम ना करे, नहीं तो लतिया करे रे जइहे, इहो जान ले। हम कौन उल्टा सीधा काम करे यार मामा? तू जाबे कि नहीं? ऐसे उल्टा सीधा बोले के चाहिए तो का? का उल्टा बोले है? ऐसन तो कहते ही लिपस्टिक लाल है, लाल नहीं है, का करिया है, देखा। हाँ, तोरे हिम्मत बा हमका नैनीताल घुमावे का? बटेरी अरे! इस बारे बाटे ना, चुप मारे रहा कर, बता देत ही। आऊ का कहत रही, यहाँ पर, यहाँ है, यहाँ। जाए के इनके घरे बताए द्या। जाते ही समझा दे, ये भी ना तो कहित कि इतनी मोट लिपस्टिक ना लगाए घूमा करा। हाँ, किला नेटवर्क मारा खटिए छोड़ के भाग लेना मारे। हाँ, तो आगल पागल ऐसे तो रास्ते में छेड़े लगी है। गलती तो है, तू काहे गाड़ी से लिए ना गया है? तब तो कहे जा खरीद लावे, कर ले चली जा। खरीद लावा, चला। और कोई लिया चले गयो तू घर में? पनिया जाए दे ढंग से, का हुआ पटकत है तू? फटकत है, फटकत है, पटकत ना है। तू रहा दे फटके क्या है? आपा उसे हो आराम आराम से। समझ में आओ तो रे। ये बैठे रहा। मोरिया का उचार ली, बेचबी ना। मोरी में परे ना, तू मोरी उचार लेबे? कहो। हाँ? इनका जब आगल पागल है, तो इनका घरे ना बांध के रख सकते हो? इनका यार घरे के बांध के रखे। तो यार जी, हमारे मेहरारू छेड़ी रास्ता में। करे? छेड़वावत रही। देखिए, वो छेड़वाई है इनसे, वो अगले पगले से। अरे जाए दे यार, हमार मेहरारू छेड़े दे तो है तो आम बात ही है। जावा जिन करी सब फालतू काम छोड़ दे अब। कब से? ले। कब से का? वहीं से, वहीं मारे लागत तो का। अच्छा। ये तो हम चिन्हत रहे, अगर दूसरे को तनका वहीं भुरकुस कह दियो। अब एक शादी बियाह ना होता है यार, कराए दी। का करे, अपने घर लाके रखे ना, भेज देना जान के घर आए। का ओका? जैसे कुछ भरे रहे। अरे खाए पीते अपने घरे दुआरे, तोरे खानिया ना कि ननिया दाना हुआ है, कौरही करता ही। ज्यादा ना बोला। ज्यादा बोलते, एकरे बाद, एकरे दाना समझ के देखे, एकरे दाना पागल है। फालतू काम ना करे, सही से रहा कोई रहा, नहीं तो मार के खेद देब। लेकिन अब दोबारा कहि द्या न, देखाए न पड़िहैं हमरे मेहरारू के लगे बस। अरे यार, तुहूँ जानत है पागल है, का करे? अरे तो हम जानते हैं तू अपने मेहरारू के लगे वहीं अपन मजा ले, ठीक है ना? छेड़े तोरे मेहरारू, लेकिन हमरे मेहरारू ना छेड़ सकते हैं। अरे यार, छेड़ी नहीं, का होई, बता, बता, तनी तुन्नी। का होई जे, मतलब का होई जे, हैं? अब यार, तहार नीक मेहरारू है तो एकदम जे पागल न रहे, वो छेड़े कोशिश करे। ज्यादा बोलता है। अरे जा यार, भागत यार तू। लाइट के का यार, थोड़े रहि रहा। कहत रहे फटक दी, जल्दी से होई जाए। अब तुहूँ पटक देब हम। बस, हमका बहिर होई गया, सुनावे नाहीं करत तोहका। नमस्ते भैया। के हन भैया? इनकम टैक्स अधिकारी ना हो। ई सब भैया जौन आप देखत है ना, ई हम ना बनवाए ही। ई घरा जौन हमरे आजा बाबा बनवाए हैं। यार, आज कहाँ फंस गए? भैया, उधर ना यार, ए, उधर कुछ ना बा, उधर कुछ ना बा, जानता है? एक काम करा, आप चले बैठे। हमू कुछ ना है भैया। साहब, आप बैठे। पता नहीं कहाँ कुर्सिया धई देती घरा वालेन। साहब, आप परेशान न हो, जानता है? ओहमू का देखत हूँ, हमार ना हुआ, वो हमरे पड़ोसी के आऊ साहब। अच्छा, बाथरूम। हाँ, बाथरूम बनवाए हैं, लेकिन हमें पैसा कौड़ी ना आया है। सरियो है। हाँ, भैंस बांधी थे। पक्की है। हाँ, पक्की है। बढ़िया भैंस। का साहब? हाता घेरा है। एक काम करें साहब। कुटिया। अरे कुटिया जाए भाड़ में, का आप रखें और एका मामला एकदम रफा दफा करें। आप ई सब जौन देखत हैं, हमरे बाबा के बनवाई, बाबा हमरे रहन PWD में। अच्छा, HW में। अरे HW का होत है, हमका का पता, PWD। अच्छा, BMW? यार। ई दूसर का तल्ला बनवाता है। तो का सारे हम घेरा तही। ए भाई, ए यार, काहे मारता है यार? इनकम टैक्स अधिकारी है। ये इनकम टैक्स अधिकारी है? तब? पागल है का, इनका दिमाग ना सही है। भाई नहीं है ना मार। ये आए है। भाई चला, फट। एक मिला के शादी पड़ा है, बताओ का कोट पहन के चला आए। अरे यार भैया, हम का करिए बतावा? हैं, आए न घरे ऐसे ऐसे करे लागेन पूरा, हम तो इनकम टैक्स वाले आई गए यार। अरे जब दिमाग के ना सही तो ऐसे ऐसे करबे करी हैं ये। खड़ा पहले। चश्मा सश्मा लाइक उतार पहले। भैया मंगनी है। मंगनी ना, चोरा के लाइक पहन चला आए। हे भगवान, हमार पैसा बच गया, नहीं गए रही 10,000 रुपया बा। चल यहाँ से चल तुरंत। इनका लिया जा भाई। अब ना गिना, ना हम गिनब तो फिर अब आए फिर ज्यादा भारी पड़े। दुई ठी गाड़ी। दुई ठी गाड़ी ना, का होता है? का हमू देखता है? एकर दिमाग थोड़ा कम सही है ना? भाई, इनका बांध के रखा करा, इस तरह केउ घरे पहुंच जाइए तो बउआल हुई जी। पियर पियर जूता। अरे पियर पियर जूता का देखत हो यार? मोछे हुआ, मोछे हुआ। मारत काई? मारत ना, ऐसे एकदम करे जेई बन चला गए। अच्छा। गांव सब कनेक्शन काट दे रहे। अरे 50-60 हजार रुपये कमा रहा है यार। नींबू के पेड़ है वो। आजकल फर्जी कनेक्शनो बहुत चलता है ना। झुरात है। अरे यार, इनका लिया जा भाई। चल यहाँ से पहले। सहतूती के पेड़ फरत ना है। यहाँ से चला, चला भाई, मारा तो का ना। चल। गेंदा के फूल।